ऊपरा से बमवा गिर गइले, अरे गिर गइले, हमरे राजा जी के अँखिया फूट गइले, हमरे राजा जी के अँखिया फूट गइले। टूट गइले, फूट गइले, नीक भइले, अरे नीक भइले, उनकर एने ओने झाँकल छूट गइले, उनकर एने ओने झाँकल छूट गइले। ऊपरा से बमवा गिर गइले, अरे गिर गइले, हमरे सैया जी के गोड़वा टूट गइले। टूट गइले, फूट गइले, नीक भइले, अरे नीक भइले, उनकर एने ओने घूमल छूट गइले, उनकर एने ओने घूमल छूट गइले। अम्मा, हे अम्मा, खनवा ले आई? हाँ अम्मा, खनवा होई गवा, खाई लेती तो नीके रहा जल्दी से आती। काहे मने तोहरा दूनो जनी के आग लाग बा का? यही जुनिया भुखाई गई हो। अबहीं हम ना खाबै, अबहीं हम जाती गाँव घूमे, घूमी के आइबे तब खाब। खाए के बा खाई ले तोहरे सब जनी, आग लाग हुए तो। हाँ। देखत हिया रे छोटकी, भलाई के जमाना नाई है। अब बैठ के खाई लिया जात, तब कहती अपना पहिले खाई ली, हमें नाई पूछी। आ देख पूछ लिया गा तौने पहिया झनझनाती है न जनी का। आ जाए दे जिज्जी, घूमे दियो, बड़ी घुमक्कड़ बनी है, जाए घूमे। बुढ़ापा में नहीं आदत सुधरे तो बेकारे है। काव कहे रे हमें, काव कहे दूनो मिली? अरे अम्मा, तूहै कहे कि हमरिन का औकात बाटे, हमन का कहाँ इतना औकात बाटे। अच्छा जाओ, जा तू घुमिया तब आवा खा, हम अगोरित बाटे। कलुआ, ए कलुआ, हियाँ आवा तो। कि चूल्हा हमसे न फूकाई, ये रजऊ अलगे हो जाहो। कि चूल्हा हमसे न फूकाई, ये रजऊ अलगे हो जाहो। अतना देर होई गे अम्मा, अबहीं न आई। हम लीप्यू भयन, अब कब अइहैं? अब हमरे त बड़ी जोर के भूख लाग बा, बर्दाश्त ना बा। जात ही खाई लेबे, जात ही दखिनहिया से कह दियब खाई लिया जाए, जब अइहैं तब खाबे करिहैं। हाँ, कतना देर अगोरी। या जीजी, चला खाई लिया जा, बड़ा तेज के भूख लाग बा, पता नहीं कहाँ अम्मा रही गई। उहे हमहू तोसे कहे वाली रहन कि चली खाई लिया जाए, कतना देर अगोरा जाए, मारे भूखे जीव जात बाटे, 1 बजत है, अबहीं गाँव घूम के ना आए। रुक जा जीजी, तू बैठो, हम निकार के लइके आवत है, ये दोनों जनी खाई लिया जा चुपाई मारी के। ए जीजी, ले तू खा, हम जे अपना खैती ले आई। चला जीजी, ले आए ना, दोनों जनी मिलके खाई लिया जा जल्दी जल्दी। आ हुई, अगोरत अगोरत जीव कचाई गए, न जानी कहाँ चली गई है, अबहीं तक दिखाई नहीं पड़ी। हाँ छोटकी, तऊ खाई ले, हमऊ खाई ले, देखा जाई। बैठी गयू, बैठी गयू, पियले भतार काटौले बैठी गयू। हैं, अगोरी नाई, हमें इतना जोर भुखाई गए रही। कह रहे ना भाई, आई तक खायू, हमें दई के, पहिले मैं बैठ के लीले बैठी गयू, हमें नाई दे पावत रही। हरिया अम्मा, अगोरत अगोरत थक गए राम जाने, नाई आयु तो बड़ी तेज का भूख लाग रहा तो कहन खाई ले आई। हाँ अम्मा, छोटकी कहत रही कि अबहीं ना खाओ, हमहू कही अबहीं ना खावा जाए, लेकिन तू नाई आई, 2 बज गया, अगोरत अगोरत थक गए, तो हमरे सोचन कि लाओ खाई ले जा, जइहैं अम्मा खाई लीहैं अपने निकारी के, और का होई। अरे भतार काटो लोग, जुल्फा हो, घूंघटा रहो, दोनों जनी बड़ी अज्ञान रहत हुआ है। अब आज के बाद हमारी हिस्सा खाना बनायु ना दोनों जनी, हम अकेला बनाई लिए, खाई लिए, तोहन के भरोसे नाई है, समझू कि नाई? हाँ, पहले का नियम रहा, पहले का नियम रहा कि जब तक सास ससुर खाई ना लिए, तब तक मेहरारू खाना नाई खात रही, पतुआ है लोग। आ ये सब जनी देखो, सास जाए भाड़ में, ससुर जाए भाड़ में, पियले बैठी गई पहले में।